चरबू की गाँड़ उठाइ के हमरे अगवा खड़ी होइ गऊ। हाँ, आवा पी ले, हाँ, ला पी ले, नाहीं ला, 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 चुम्मा लइ ले, हाँ, ला। लइ ले। जीवन में काउ करे पढ़ लिख के एतना? मास्टरवो नदिये गड़ा कहे, "पढ़ ले बिटिया, काम आए, काम आए।" चूल्हा चौका से फुर्सतइ नाहीं आवता। नैहरे में रहे, जिनगी भर बेलना डोलावत रहि गए, आ ससुरे में आए छेड़ चरावत ही। नसीबी में हमरे इहइ बा, जरइ लाए बा नसीबिये, का करी? दम उबियाइ गई है हम छेड़ी से। काहो मलकिन? आ के अहा भइया? सुनत है उबियाइ गई हउ छेड़िया से। आ तोहर माई बियाइ जाई। अरे उबियाइ गई हउ छेड़िया से। अच्छा। परऊ आए रहे तोहरे घरा छेड़ खरीदे। अच्छा, केकर भेड़ ले? तोहार छेड़ बकरी। हाँ, हम केका पकड़ी? तोहार बकरी ले आए रहे। अच्छा, हमार बकरी। केतने के बेचबू? जेतना में लइ लेबा, ओतना में दइ देब। वैसे जीव उबियाइ गयो अब छिनारी से, चरावत चरावत परेशान ही। 3000। 10,000। अरे, त जना गाय भैंस बेचत हऊ, छेड़ हऊ। आ छेड़ है त का भवा? खसी थोड़ी हऊ 10,000। आ खसी होए त का, छेड़ यह गाभिन बा, चार बच्चा दे, आ कुल खसी बकरी निकल जाई, बढ़िन जाए ना। आज बिहान भाई चाहे जबै बियाई जाए। अरे, त हम एके बिना लेत हई। एके बिना ना दइ पउबै, एके बिना। अच्छा, ठीक बा, पाले बिच्चा है। अब बकरी केहू एका करत है का? बिहान बकरी के हम जाबै नदी के गाड़ू नहीं ते। बोकरिया ठीक है बा, तनी एक रोवा के रहे त ढेर पैसवा देत। हत का चार रोवा का, का? देखत हऊ लाल बा, उज्जर बा, करिया बा। त का भवा? जेतना तोहर मुँहा गोर बा, ओतना उहो गोर बा का? बेचबू कि ना बेचबू? काहे ना बेचब? वैसे जीव बियान बा, लइ लेता, काहे ना? हाँ, त 3 महीना से दुआर खांचत है, बढ़ी चली जात रोज। 5000 में डील डन करा, लइ ले बकरी हमार नगद बा। 5000 लाए ना आइब। चुम्मा देत है बराबर। उ तो आइन ला, हम लइ जाबै दूध पियब खाब कि एकर चुम्मा लेब? हाँ, त लइ जा भइया, यह डेंगू सबके फैले बाटइ है। लइ जा, दुहि के दइ देबा ना एक गिलास, तब 100 रुपये पाइ जाबा। हाँ, ठीक बाटे, तब 3500 लइ ले। 3000 रुपये में हम तोहरे ओरी ताकी ने। ई बराबर सुनात ना? हाँ। हाँ, नहीं तो तू पागल होइ गई रहू। पागल नाहीं रची, कम सुनी थे। हाँ। पैसा कौड़ी के बात आए त अच्छे सुनत हू। उ त मनई सुनबई करे। त तोसी न पटाई त तोहरे मालिक से बतिया ले। आ मालिक हमार परदेस हन। देखा, देखा, यही हव, इतनी नौटंकी बाज बा तोहार छेड़। हई रे, गड़िया घुमाई ले ताटाई। हट, हट। छेड़ हमई ठीक बाटइ। हम तो 3 महीना से तोरे दुआरे आवत है, अभी रोज रोज बढ़ी जात बाटइ, हम ढेर पैसा दे ओए पाउब ना। आज फाइनल बतावा, देबू कि ना देबू? आ काहे ना देबै, लइ जा ना 5000 में। अच्छा, हम कही चल दे। इहे चोक देब ना कुरवा में से। अरे माने छेड़िया दा। पहले मार तू छेड़ देखा, बैठा रहा 1 मिनट। वो तो हम देखता ही है। आ, चुम्मा दे दे नहीं। गड़ी घुमाई के हरई दे दे। देखा छेड़ पहले। देखा तब बात करा। अरे हम देखत हई, हटा तू गन्हात बाटइ। गन्हात बाटइ। इतनी नीमन छेड़ बा, 5000 ऑनलाइन मार दे, लइ ले। हम ऑनलाइन मार देत हई, तू तो जानत हऊ, हम गाँव भर में केहू के यहाँ छेड़ बकरी खरीदित है, चाहे भैंस गोरू ले आइत है, कबहूँ केहू के हाथे पैसा नाहीं धरित। हमार पुरानी पेशा है ना। हमार माई बाप और दादा यही कुल करत रहन। जल्दी बोला, गोड़ पिरियात बैठी है। तो ठीक बा ला, 3500 तोरे नंबर पर मार देत ही। हाँ, मारा, रुक जा। अरे माई रे माई। देखत हऊ, छेड़ बेच बेच आईफोन खरीदे है। बप्पा रे बप्पा। 17 लॉन्च भई है, लेकिन हम ले हैं 15 खरीदे है। का करी, ढेर पैसवा ना रहा। चला बढ़िया बा, मार दे नंबर, बोली। हाँ, बोला। नाही बोलब ना, तू सेव कइ लेबा, मिस कॉल मरबा धाई धाई। अरे, त हमरे लगा तोहार नंबरवा बा, अब ओके हमें कॉपी पेस्ट करे के पड़े, बोल दे तू त फट से या गूगल पे। कैसे हमार नंबरवा तोहरे लगे चला गए? अरे, तोहरे मनैया के लगा जौन छोटका कीपैडवा मोबाइलिया बाटइ, एक दिन स्विच ऑफ रहा, त जब लगाएन त कहा अगर एप्पर ना लागा करे, त हला एप्पर लगाइ लेवा करे, रही त हम घरे मेहररुआ के नंबरवा हो। लेकिन हम कभऊ लगाए नाय मलकिन हो। हाँ, जानत है भैया के का सोचे, एक त इतना चोर चहरी फैला हन, एक नाते हम दिन माई से छेड़ बकरी खरीदे, मान ला रात बिरात केहू बकरी खरीदे के ले जात रही, पाए जहीं सारे मुँह के मार मरी। हाँ, ई त बा। तब बोला नंबरवा मलकिन। दा। हला, ला लिख दा। अरे ठीक बा, ढेर जिन ना बा। 10,000। 10,000 में हम तोहार छेड़ ना, तोहू न ले जाई। अच्छा, हमहू के न ले जाबा। आ, का करब, भैंस ले जाई। पासवर्ड डाला। हम इतना ना पैसा मार पाउब। तो ले 8 मारा। हम 5000 रुपये देब खड़े खड़। ला दा 5 ही, छोड़ा हटावा ला। हाँ। पे करा जल्दी से। एक महीना खिया के छेड़ हमें दिहू। आज न लइ जा। हाँ, आजइ लइ जा। एक महीना और चरावा, 5000 रुपया नहीं, देत नहीं, हई। आज का आज लइ जा, नहीं तो काले बियाई जाए तो भाव बढ़ जाए। चला ठीक है, तो 3500 मारिन देत ही हम। कैसन 3500, 5000 में बात भई बा ना? 5000 अब एक महीना खिएबू दई पाउब, नहीं त एसे ज्यादा ना, हला ला। होइ गया। हाँ, ठीक बा, लइ जा। हे बाऊ पाल लइ जा खूंटा। ठीक बा। और केहू तोरे बगलिया जौन रहिन बेची ही? कैसे बताई, ओनही के बकरिए बेचत ही। बगलिया का बेचे ही? उनकर तो बकरिए कहिए बिचाई गई। अरे एकदम ऐसे लाल का, करिया का और उज्जर को नहुक बा। हाँ, हमार छोटका ही है इनो, देवरान है हमार। चलो ठीक बा। जानता है भैया, आजकल केहू पटत ना, अलगौजी होइ गई बा। चलो मलकिन ठीक बाटे, हम दिने दिन निकल जाई, कतौ कोने अतरे कतौ धराई जाबे, चोर चोर कह के मार देही सारे। हाँ, वो तो है यही बात है। त फिर तो 1500 कमी होई ना, त हमें फोन करके बताऊ। ठीक बा। हम तोहे देब। बस तोहसे एक चुम्मा, मतलब तोहसे कबो काल छेड़ और बोकड़ी ओड़ी खरीदे बराबर हो जाए। हाँ, ठीक बा। ठीक बा, जाता ही। हाँ। चला मलकिन। फिर बियाई जाए ना, तब लइ जाया। त दा हाथे में पकड़ावा पगहा तब हमरे। सुनत रहे तार बहिनो प्रेग्नेंट अहिन। अरे तो तू का बोलत हऊ? नाही अबे, अबे उनका नाही भवा लड़कवा। अबे नाही भवा बाटे, हाथ द छेड़िए के पगहवा हमरे हाथे में धरत दहिने। तो जा उठ के छोल ला ना। चला हम ले लेता ही। हाँ, ले ले। चला बढ़िया बाटे है, लइके जाई। बला टली छिनारी के रोज चरावे के परत रहा है। ओइसे एमन छोटका, जा, बाय बाय। ए, यहू रड़वा जात जवाबत गांड दिखाई चली गई हमका। गोबर लाग झउआ भरे के। जा जीव छुटी गवा छेड़ी से जना। अब बेच दे, पैसा आएगी हमरे खाता में। चलता ही मस्त मस्त साड़ी ओड़ी लेब। छोटका पूछी ही कह देब, आजकल इतना चोर बेह बहन, चोराई लइ गए होई ही। ए कान्हा, आई तनी यहाँ बा मोबाइलिया लइके। पूछी बेटउआ से पैसवा आई बा कि नाई ओम्मे, आ हमें तो समझे में ना आए। आ मम्मी। हे बेटवा, ई गूगल पे में देखा, 3500 रुपया आई बा। हाँ भाई, मैसेज तो आई, 3500 रुपया आई है। हाँ, तहर मम्मा भेजन है तोरे ट्यूशने बिदा। अच्छा। हाँ, जा खेला। अब हम बताई देबै त हल्ला करे। अरे बाप रे बाप, तू कैसे आज हमरे दुआरे हो? तू त कहत रहू जब झगड़ा भा रहा त तोहरे दुआरे एड़ा धरई न आउब, त का मुतई चली आऊ हमरे दुआरे? कवन ऐसन भेर पड़ गया? हम त जनते ही रहे तोहार हमरे बिदन ना चले, कुकुरियन की ना मांगे बिदे पहुँचिन जाबू। ए तो सुन लेबू, पहले पकड़ पकड़ कहीं ना, वो मैं छेड़िया ना देखात कहाँ बा है? आ छेड़िया हम का जानी, छेड़िया कहाँ बा? उहीं चरत त रही, छोड़ के आई रहला सेरे रहे, तब से का होई गई? जैसे छेड़िया में हमार हक हिस्सा ना आई बा, हमहू चिंता छेड़िया का, का भाई छेड़िया? हम का जानी? कतौ तू बेच बाच तो नाई दिहू? तू बेच दे होबू, हम का करे बेची? आ हम का करे बेची? हम बेचे होई त हमार देवरान मर जाई तुरंतै। हम का करे बेची बाची? त हमहू बेचे होई त हमार जेठान मर जाई। जे बेचे होए ओकरे कोड़ई होए। हाँ, होए त हइये। हाँ, तब कौन है? दिए बात केहू न रह जाए, जे बेचे होए। हाँ, अब बेचे का करे केहू होए रे, होई सकत है इतना चोर फैला है, ड्रोन उड़त रहा, आए कि केहू छोल लइ गे होई। अच्छा, केहू बेचे होए, उ नाई दिना तो ड्रोन उड़त आए देखत हऊ। आ त रतिया में उड़त है, लुपुर लुपुर करत है, देखात है, दिनम कहाँ से देखाया, जोरार रहत है त? दिन में तोहे तरई देखाता, देखा। तोहे देख ले तू ना, बढ़िया उ है। हाँ, तोहे देख ले तू काहे ना। आ हमें क्या पता, जा अम्मा से पूछा के जानो बेच बाच दे होई। का करे अम्मा पूछी? त अम्मा से पूछ ला, ओ चरावे जाथिन। हाँ, जात है पूछम ना। जा। अम्मा थोड़ी न बेच दई ही। जा पूछ ला, हमें क्या पता, हमरे कानक पर्दा जिन फारा। हे भगवान, एकर अड़वा के त शंका होई गवा। आ जाई बेचे, आ जाई पहुँच गई तुरंतै। हम कहे रात होई जाए तब हल्ला करी, चोर, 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 जौने इहो बकरिया लई गया, इहो का लई गया, कह देत बकरिया लई गया। तहाँ ये बहाई शेर आई लाग पकड़ाई न, नहीं त गाड़ी डंडा ही परे। अम्मा भतार कहे, "इतनी ऐबी निकलू तू, छेड़े बेच दू 3000 रुपया में।" अम्मा कुछ कही देतिन तब थाम ले, का करे थमी, ओ तो छोटकई कोरी से रही न। अब गई बे पूछे, "ए कान्हा, ऐतनी यहाँ आवा।" का मम्मी? कहत ही ना, तोहरे पे 3500 रुपया आइबे, हाँ। केहू से बताया जिन। ठीक बा। हाँ, भेजन है तब पापा ही, लेकिन जानता है ना, पापा चोरी से भेजे हन। अब अम्मा उम्मा कहीं कहे हमरे पे नाई भेजेन, है ना? त तू केहू से कहा जिन बेटवा ना। ठीक बा। हाँ, हमार प्यारा बेटवा। चाची, चाची कैसन बकरी हेरत है ना अपन? हाँ? चाची अपन बकरी हेरत हैं, दसन गारी गरियावत हैं। हेरत होइहीं। तू अगर केहू पूछे, कह दिहे पापा पैसा भेजन है ना। ठीक बा। हाँ, जानत हइन मम्मा एक चवन्नी न भेजिहीं, ओ पावइ हमरे लइ लेइ, जवन मम्मा हन। जा, केहू पूछे त कह दिहे। अब मोबाइल जिन देखाए केहू के। छिनारी के पसीना पसीना होत आटइ। कौनो चीज ये करीत है ना, त हमरे पसीना होए लागत है। ऐसे एक दिन उनका करैला चोराइ लेहे, भीज गए पसीना से। कहाँ हइन अम्मा, देखातइ नाहीं हइन। अम्मा, ए अम्मा। का रे दुल्हनिया, का चिल्लात रहत हमेशा? रच के ओलरी रहे, ओलरू ना देते। हमार छड़िया देखू का? तोर छड़िया हम लेके पीछे पीछे टहरत ही क्या? वही तो रोज चरावत रही बड़की, हमें का मालूम? ये तो और घबरात ही है। चरावत रहन, हमहू जानी था, आज देखातइ नाहीं बा, का जानी कहाँ बा? तो का जानी कहाँ बा, जा उनसे पूछा। अबे देखे वही चरावत रही। ए बंटिया! का? जो मोटकी बोला लिया। केथा बिना? बताई दे तोहे केथा बिना। जा बोला लिया ना, बताई था। अब कैसे बोलत हो? कैसन मोटकी के आता हो? तब का कही, महारानी कही क्या, महलो क रानी? टिटिहरी एस बाटू है, बोले के ढंग नाई बे। तोहे खाए के हाथी जेठान हईन, केतनो हईन त। जेठान हो चाहे देवरान, ओ हमें इज्जत न दे, त हम का करे देई नहीं इज्जत? छोट हऊ, इज्जत दे देबू, कट जियाबू ने। तब का ने? अलगे हऊ त सोझे बोला करा। का हुआ, का बोलावत हऊ? अम्मा ना देखे छड़िया, तो हऊ ना देखे हऊ, हमहू ना जानत है, त आखिर भवा का हो? अरे बहिनी, सबेरा तू तो छड़िया छड़िया आगी लगाई जाए छड़िया। काहे ना आई छड़िया के याद ना करी क्या? अरे छोटका, तू याद करता हू त का हम ना याद करब? ओमे तो हमरो बराबर क हिस्सा बना। हाँ, उ त बटवाई क्या रहा? बच्चा उच्चा दे वाली रहे का, तो बच्चा उच्चा दे के उहीं बेहाल त नाई बा। हमई लागत ना तोराय ओराय लई गई होए। अउ आजकल इतना चोर फैला हन, पता लगा केहू लेइन ले होए तब। हम तो सोई रहे घरे में, हमें चिल्लात हइन त हम उठ के आए हैं। हमें का थोड़ो चोराए है, हम का करे चोराई? तोहे लागत आटे हम छड़िए चोराई लेब। अच्छा, अगर हम छड़िए चोराई लेहे होइत, त पे पे में में ना करते, जवन छेड़ बा, केहू बैठे ना त चरबई ना करे। अरे दुलहिन, चोरी थोरो लगाई जाता, छेड़ बोकड़ी अब केहू चोराई के घरा में धरे का? कि हम बेच बाच देहे, चोराई लेहे। उल्टा ही सब जनी सोचा तू हमरे बारे में। ए मम्मी, जेके छेड़ बेचे रहो, ओकर फोन आ गए, छेड़िए भी आ गए। अरे राम हो, इनकर देखला, बेच के बैठी न अकेला, सोचत है न अकेला ही ले लेई। अब हमार सबक हिस्सा कहाँ गा? सही तोर सक रहा, बरोबर कहत है, उही लाए बाटू। हाँ, तब का रे कहत है, ड्रोन उड़त है, ड्रोन उड़त है, चोर आई होए, लइया होए, चट्टिन कहूँ के। अब हाँ, आवत ही दहिजरू क नाती ने, जैसे पैदा करे रहे, वैसे तोहे मुआऊ देबै ढोड़वा चाप के नदिया। लड़के बताई दे, सही तोका मुआई दे। तब का? ढेर जाना ताटे सही, बजनी क्या बक के चला गवा, हजम मान लू। हजम करे चाहत हईन। मार के तो भेज देहू है, भगाई देहू, का करे? भगाई देहू, बेचे है का करबू? का करबू, कैसन हो दे? बेचे हतौ। आ का करी, जब देखा तब जो रे छेड़ चराई लियो, जो छेड़ चराई लियो। जैसे नानक लड़के लागा ही बुढ़ाई देंगे, चली छेड़ चराई। इतना पढ़े लिखे का मतलब, जब बकरी हाँकत आई, हाय रे, हाय रे। जवन बकरी पोंछी लावत है हमरे मोहे के लगे। अच्छा, जैसे तू हऊ, वैसे तोहार बकरी। आई के हमरे मोहे के लगे हाँक के चली जात पोंछ उठाई के। अच्छा, त आधा ऊ हिस्सा दे, हमें दे चाहे जिन दे। आ, 3000 में बेचे आई, ले लू 1000 तो हूँ। 1000 कैसे? 3000 में बेचे तो 1500 दे ना। आ तू न लेबू का 1000? हाँ। हाँ, करे हऊ। पता ना, 3000 में बेचू है का और बेचू है, 3000 में कतौ बोकड़ी बेचात है। हमरे लगे प्रूफ बा, देखाई देबै। अब बेच न देई। अब कैसे वो पूछ के बेचू है? पूछे रहू एको आखर? हम भी आई गए रहे त बेच देहे। हे अम्मा, बच्चा देई वाली रही, बच्चा दई देहेस। ए लतरी, चुप रहो रे लतरी। तू है जा लतरी। हाँ, लतरी चलता ही नहीं ने, काल गाय देहे का ठिकाना ही नहीं लागत। बहुत लागत हमार ठिकान, तोरे नहीं आटा ता है, ये जान छेड़ बकरी चोरा चोरा बेच बेच के पेट जोगावत है। हाँ, हमरे आटत नाई बा काटत, उ त हमहीं जानत ही ना। लेकिन हे लतरी तौ लतरात रहते, एकाल गाय दे है कि अपने थाने पवाने रहे, तब लतरी पहुँची आवत हमसे बोलाई भी। तो तोहरे हियाँ मांगे दौड़ी आवत है का? हाँ, वही पच्छ लेबू, जा तू कान पी ला। पी ले। जब देखा तब वही छोटकी एक पच्छ लेत हूँ। उ तो तोसे बढ़िया ही ना हाथ खात बा, बल्कि अलगाई गई के। हाँ, त हमहू एकरे आगे भीख मांगे ना जाता ही। ओकर देखी देखा लुगरी मंगाई लेबू उही में। ओकर देखी देखा का करे मंगाई, आई रहा फेरी वाला बेचई, हम लाई लेहे त इहे भतरा काटी लाई लेहे। अग्गा हम हम ले रहे, अग्गा हम ले रहे। अग्गा हम ले रहे, हम ले रहे। पैसा के मोल भाव होत रहा, कहत रहा 500 ज्यादा लेके, तो हम यही बिना मना करत रहे, बदाम हमहू लेबै के है। लेबै करे। हाँ, तोरी के नहीं ना, जितना कह दे उतना दे दे। तब का ने दई ने देबै क्या, तोरी ने कपटी त नाई। हाँ, कपटी त नाई। हाँ। तब जरत जरत गली जाता है। तई जर जो, खाए के तई हाथी भाई है हाँ, ने। तो अगर पैसा लिया के दे, लड़ाई झगड़ा के जरूरत ना। पैसा हम एक चवन्नी न लिया के पैसे न देबो। जवन सोचे को तवन सोचे ही। ओकर हिस्सा नाई रहा का? हाँ, हिस्सा नाई रहा। हमें भी देत ना, इतना लड़ाई तू। या दैया इतना पर्वत के गेहूं भरा नाई कहू ले, तहु बखरिया माधा नाई ले। अच्छा, ओकर न देबू तो हमें तो द। हमें तो द। हाँ। आ तोहे के थबी न देई? नहीं, न देबू। न देबू, पहुँचाई देबू झट्ट सुही के लगे। तब पहुँचाई न देबे, ओकर हिस्सा हक नाई न का? अब हाँ चलते ना, कुकुरऊ के पीटे अब ना, जवन आके बताई दे हैं। का कुकुरऊ के बेटबू? जवन सही रहा तवन लड़के बताई देत हन। तोरी के नहीं। हाँ, तो तब मारत त जिन कहू खाई ले जो, पीटी नहीं आओ, लड़कियन के मारत है, ई गरियावत है, हम अपने के मारी चाहे गरियाई चाहे बोगज के खाई ले जाई, केहू तू सभी हो तू। कैसे नाई है? ऐसे सिखवत हऊ, ये संस्कार देत हऊ ना, ऐसे लड़के आगे तक तोहार बेच देही उतार और कुली भी तो कुल हऊ, हाँ। खियावे पहिना बिना त नाई हऊ। नहीं। एक दिन हमरे बेटा के तेल नून घट जाए त ना आई के दई देत जाबू। ई बे तू हड़प के लेके बैठ जाबू ना। हड़प के लेके बैठ जाबू। हाँ। एक दिन उनकर राणे के बिटिया के छुई दे है त बवाल कइ लिहिन, हमरे बिटिया के मार दिहिन, मार दिहिन। काहे के ना मार दे? राणे के बिटिया, राणे के बिटिया करत हू, ये सीख के आई है और कुछ सीखे नहीं है। हाँ, ये लड़ाई आवत है खाली बस। कथरी ऐसा एक दिन उठा के पटक दे त छितराई जाई। कहाँ गा नदिया के गाड़ा गा, वहीं कूदई लाग। ए कान्हा, यहाँ आवता। आवे नदी गाड़ू तोरी थे ना, जौन बताई दिहन। काहे चिल्लात हऊ? आ काहे चिल्लात हऊ? कैसन ताऊ बतियात है, हाँ? गरहे खेले थे इतना रुबाब तोरे अंदर भर गवा। और कितना भी ना तई बताई दे है, हाँ? गए उहीं सबके सामने बताई दे, जौन बकरिए बेचे रहू, फोन आए रहे, बियाई गे बकरा। अब हाँ तोहे बकरा बनाई दे मार मार। हमके कहो कि मम्मा पैसा भेजे, 2 मिनट बाद बोल तू पापा पैसा भेजन, क्यों बताया जिन, हम लगे फोन आए, हम पूछे क्या बोलते, कहा था अपने मम्मी से जा बोलते कि जौन बकरवा बेचे रहेन, उ बियाई गे। बियाई गे। अब हाँ तो मार दे तो तू बियाई जाबा नदी के गाड़ू, कवन जरूरत रहा रे वहीं जाके बतावे बिने। आ चोरी से छेड़ बेचे रहे, त हल्ला कइ दे है, खपी जाता ही नहीं, यहाँ चोरी होता ही बाटा ही रोज, वही में घलघलवा में खपी जात कि कौनो चोराई ले गया, त तई आए पोले पट्टी खोल दे है, हमार बेइज्जती कराई दे है। अब ना बता रहा हूँ, का करी? का करी? रच के वो अपनो दिमकिया लगावा कर, बेइज्जती तो हमार कराई दे है ना। हाँ, बतावे चाहत रहा ना तो का? का तू फिर चली गया, बतावा? काहे ना चली आई, पैसवा न देबू का? दे दे, दे पैसवा दे दे, अब बताए है तो दे दे। हम का दे लिए, अब तू दे। दे दे, बताई ते देहे बड़े चाव से। जो यहीं से हट। देखा भगाई रही है, पूछित कितना आई ब्या है। अरे मोरी माई रे, कुल बकरिन बकरी आवता, ई चीन्ह न ले आई है। बगल होई जा, कक्का के बकरी जाता। अच्छा, कक्का का जाता है, देखा तही कक्का का जाता। कितनी बड़ी बड़ी बकरियन हईन। अब बोली ना निकला त का, ससिया अटक गई। अब बोलत त हई, डेरात ही का तोहसे, हाँ? तब का ना डेराबू ने, पैसवा दा हमार। चला ना आई तोहार, उही पैसो बिना अटका बा का? काहे ना अटका रहे, खियाए हन साल भरे से, बड़ी होई के बेचे बदे तू हऊ। बेचे बदे तू हऊ, हम ना खियावत रहे का? ए, त आधा आधा सब ले कि तोहई अकेले हड़प हाँ, तो चला, मोबाइल में डाले हन, इतने जल्दी कैसे निकाल लेब? अब हाँ, संझा के जाब बाजारे, तब तोहे निकाल के देब पैसवा। काहे? आई रहे जब हमार गवन आई है, तबे हमें अलगे कई दू है। हाँ, तो तोर ऐसे चली गई रहा। अपन सहुरवा नाई देखत है, कैसन रहा? फुहरी, जूठ जूठ बर्तन धरत रहे, न कभौ गत के खाना बनवत रहे, न कुछ। रोटी पोवत रहे, कोची कोचा रहे, तनी बड़े के अच्छी तना से रोटी बनवत रहे। आपन सहुरवा ना बतउबे। तो बड़ी निक बनाई देत ना, गंगा जल से दाल बनाई देबू। हाँ, गंगा जल से दाल बनाई देबू। उहे तो खात हऊ, तबे हाथी होई गई हऊ। हाँ, तो का भवा, तू झूरे खात हऊ, मोटाई जा। हमरी जान जब से अलगा न हऊ, टीबी धइले मरई अटकी हऊ। देखू, मर जिन जाऊ दुई चार महीना में। तू मर जा, हम का करे मरी? हाँ, काले बंटिया गरहा ताले ताले घोंघा बीनत रहा, कहे मार मम्मी खाए टीबी धरे बा। कहा पुछाई जाई बोलाए के। का करे पुछाई देबू, मनाई खात नाई का? हाँ। घोंघा, घोंघा, बड़ी जाई। छी, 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 तोरन त हमरे बर्तन में चाटइ पोछइ ला नाई है, ओंगी घोंघा खात है। जो होही पानी गोलियन मुही मेघा पौड़त है, खाइ ले मेघवा जल्दी ओराइ जाए तोर बीमारी। तई खा ले, मोटाइ जाए। तई खाइ ले ना, जो तई खाइ ले, जो तई खाइ ले। बहुत तई तई करवाइ दे, भाई से मार देब ना। घूमत घूमत पहुँच जाबू वहाँ। तो कनक पर्दवा उड़ाइ देबे का? उड़ाइ देबे का? बोली देखा जैसे बंदूक के गोली। काहे ना बोली? काहे ना बोली? आ छेड़ी के चक्कर में इतना जिन हमसे लड़ा, हट के चली गई हमरे लगे से। काहे हट के चली जाए? अपने बेटउआ क रख लेवा कर। काहे हमार बेटउआ गा रहा तोसे कुछ कहइ का? तब का ना आवत तउ चाटे। अच्छा। अपने घर का का, तब हमरा बंटिया अंटिया कहा कर। अरे अपने घंटिया के पहिले देख, करियवा के पहिले, हमेशा दौड़ा रहत है। अपने अंग्रेजवा के देख पहिले। हाँ, चल हमार त अंग्रेजवा बा ना, हाँ, चल। उही पे त सब मरत है। ओ, उही पे मरत है सब। घंटी के चाहे जे आए हिला के चला जाए। अंग्रेजे से सब बोले बिना मैनर चाहे, समझू? हाँ। हाँ, ही ही करे हऊ। जैसे तई। आवे दे, आवे दे, ये दे दिवाली, ना उनहवा बम बंटी गाड़ी में दगाई देत, कहू उड़ जइहीं, ये दे, ये हम देखू। दगा देब ना त भुजाई जइहीं, हाँ, जानू। दम चाहे, छुरछुरी धरावे लगहीं, चीज करे ऐसे होइ जइहीं, डराथी ने तना, आई हैं उनहवा बम दगावे। अच्छा चला, ढेर बोला मत, हमें काल का काल पैसा चाहे, हमें दाल नून तेल लियावे के बाई है। पैसा तोहे 1 रुपया न मिले, ऐसे दवैया रे, अब देबो न करब, जा जौन उखाड़े के उखाड़ ले, जा। कहाँ चली गई बुढ़िया? उ त आज बुत्त भई बाटइ, उहउ रोगही पदही होइ गई क्या तोरी की नैया? तू होइ जा रोगही पदही, सुगर मुगर होइ जाए। हाँ। हमें काल पैसा चाहे, नहीं तो यहीं देखा झटुआ। लुआठ पैसा दइ देबइ। उ त देखा है कैसे न देबू। हाँ, देखू, दइ देबइ जे सघाई जाऊ। हे कनवा, इहाँ आउ त। एकरा मुड़िए मस्कम न दिए गाड़े के। इहाँ आउ, कहाँ तई लुलुआ तह के था बिन भंटिए के संगे खेलत है तई। अबे देखत है ओकरे माई से इतना झगड़ा होता। करे ते ओकरे इहाँ चाटई चूटे पहुँचा रहे। नहीं त। नहीं त का कहत त बा तोरे आवत है अंग्रेजवा दौड़ा रहत है। हम कभो ना जाती। हाँ, कभो ना जाते। अउ आजू बात देख ले है, ओकरे संग खेलत त देखे। न करिखा पोत के घुमवाए त कहे, चिन्हबे न करे केहू कि बंटी के है, घंटी के है। चल, चल, आज तोका बांध के मारब, आउ चल त। बंटी, ए बंटिया, एका न दिए गाड़े के सुनाबै ना, आई क्या रहता है, बहिर भवा बा। का? बड़की मामी के चाटे जात है, का ताई? आज ताना मारत रहने, झगड़ा भा है खूब। तू ही भेजत हू। उनका इहाँ बढ़िया बढ़िया बनत, हम जाके खाई लेइत है, तू तो बनावतू नाहीं। बनाइब का, उ जब हमरे साउर रहे तब ने। रोज मोबाइल में मंगा के देही यूट्यूब पे पनीर और मटर पनीर कैसे बनाए, बना देही आलू कोहड़ा। कितना तई बोलत है, आ? टपर टपर बहुत जवाब देता है, नदी गाड़ू नहीं त ढेर बौराई है। कनवा देख के इतना संस्कार ओकर टाइम भरा बा है, और तई एक है कलूटा जैसे बानर। राती के केहू देख ले, चोर समझ के घमघमाई दे। कत्ता नहीं ते बौराई जात है रहे रहे पे। अब जाया जे न छिनगाइब सुटकुनी कई। ठीक बना जाब। मो ऐठा ता नदी गाड़ू नहीं ते। अब भेजबो जिन करू हमें। कहाँ हम भेजी थे? तोहे कूदा भेज दो ना, कह दो, जाए तहूँ खा ले, हम ले आए। टपर टपर बोलबा, अब हम तो सुन ले त बाद में फिर ताना मारे। त मैं दिवाली काजल लगाए दू, मैं हम अगले जन्म में छछुन्नर बन जाब। छछुन्नर तैसे है नदी गाड़ू, करिया का ये तोहे काजर हवाई कहाँ जना है? बड़ा काजर का था भा है, शौक लाग बा। हमें लगा दू बस। कैसे, कैसे दई बोला था, मन का घमच दई। ज्यादा बरिया है यहाँ, जा खेल, पढ़ लिख लेवा कर रची। लुखवन गड़िया बस घूमत रहत है। कैसे बोला ता है, काजर लगाई दू हो। कहाँ गए रे, फिर गए कन्या संगे खेले चंडा हवा करिए वा? महतारी बाप जब कहिए कहिए न तो बेटवा ना कहिए होए। तू ही कहाँ गोर खाऊ बहुत? देखा कैसे टपर टपर जबान लड़ावत है, ज्यादा बोलबा ना त राती का छिनगाऊ करब। यही गांव समाज के बीच बड़की मम्मी के भाव होत तब उनको गोर खाने में गोर खोई जाइत। अपना करिए खाइन। मजाक उड़ाई ने आवत है ये कलूटा नहीं ता। आज तो है बलि भर मारब, बहुत बेइज्जती करत है। वह मोटकी सुने कहे कि बहुत बलि भर मारब। अब इनका छिनगाई बहुत बढ़िया है।